हाय रे बाप, हाय रे मोरी मैया, एतना जून होई गए। भैंस गोरू के वही बताओ, चारा नाई काटि गए। अब कान कहाँ बाटे? हाँ, बज्जर पर आगि लागे, कान कहाँ हैं? झिनकू के बप्पा, या झिनकू के बप्पा, भला भई नहीं के काहे नहीं कोयर वायर काट दे तो लाओ भैंसे अइसन के चलाई देई। अइसे भुखान खड़ी बाटी तब से भैंस और दुहे उहे के बाय तो कब करबो? चल के लहियो अबहीं बटोरे टोर के ढोवे के बा, गोल बटोरा तो हइये बा, ढोहू के बाय। आग लागे धुआं फूटे यह मर्दे के, काव कहे। हाँ, यहर वहर, यहर वहर लुप लुप, लुप लुप करा करत हैं। ये काम नाई घर के बिलगात हैं इन्हें। भौजी पा लागी। जियो नीके रहो ए सुखे भैया, और कहो हाल चाल? आज कैसे सुखे हरिया देखाई परे, रहिया भुलाई गए रहो का? नाई भौजी, रहिया नाई भुलाई गए रहन। चंपा चली गई है नैहरे, तो हम कहन चली भौजी कुछ बनाए वनाए हुए तो खाए हुए आई। यही के नाते चला आयन है भौजी, और का कही, बनवारी भैया नाई कहूँ देखात है, कहूँ गा हैं का? सुबेरवा से तो वनहू खमहू हियरित बाटी, कान कहाँ बाटे? हाँ, देखत हौ जल्ल बल्ल कुल परा बाय, कोयर नाई काटा बाय, अब भैंसिन के काव खियाई? अबहीं कुछ बनैबो नाई करन, देखत हौ पानी बूनी कुल घेरे बाय, लाही सरसों कुल काट के वही खेते में परा बाय, ओकर ढोवे के बाय, काव कही यह मर्दे से हम परेशान होई गे बाटी। कहूँ घूमत होइहैं, यहर वहर लुप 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 करत होइहैं। बनवारी भैया के तो भौजी हम चौराहवा पे देखे रहन। सुबेरवा का हम कही के जाने कुछ सामान वामान आने गए रहा हुए, तो हम कहन ई जून होइगे तो आए होइहैं, घरा चली देखी। नाई सुखे भैया, वही तो नाई आइन। अब चंपा तहरे जवन बाटी, बड़ा नैहरे भाग भाग जात ही। का बात है सुखे भैया? बड़की जिज्जी, देखो, आई गई, आई गई, एनहू जुल्फाहो आई गई। आओ, आओ, ये बाटी, ये कोयर काटे जात रहे ना, आओ। अरे सुखे भैया, तू हूँ यहीं बाट्यो। अरे असाई चंपा के भेज दिहे हो नैहरे, तता चानी कटते हो यहर वहर, खूब घूमत टहरत बाट्यो। अब तो अपने मन के हो, चाहे जहाँ आओ जाओ। नाई ललका भौजी, का करी, ऐसे घूमत टहरत हई, अब कौनो काम धाम हइये नाई बा, अकेले किए बनावे और किए खाए, यही नाते हम कहन चली भौजी कुछ बनाए होइहैं, तो खाए हुए आई, तब वही भौजिए नाई कुछ बनाए ही। भौजी, एक बात तुहसे कहे के रहा, बनवारी भैया क आदत सुधरत नाई बाय। हाँ, जब देखो तब पुरबहा के घर के आजू बाजू, आजू बाजू घूमा करत हैं। कल्हियाँ तो बजरियों गए रहिन, कुछ सामान वामान शायद खरीदवा के लइके आइन हैं। हाँ बड़की जिज्जी, हमहू देखन है कल्हियाँ साइकिल बैठाई के, तो हम कही तोही के लइके गा हैं। त जब हम नजदीकवा आके देखेन तो देखेन पुरबहा के बैठा के लइके घूमत रहिन। और लइ गए रहिन बजारे कुछ सामान वामान, अरे बड़ा सामान खरीदवाइन है। हाँ, दहिजरुक पूत वन्हे सौतिनियों कत्ती खरीदे, कत्ती वनके पैसा आंटी। और जब हम कुछ कहिला तो कहिहैं पैसवे नाई बाय, तब उनके कमाई में आग लाग जात है, जरती फूट जात बा दहिजरुक पूत के। हम तो यह मर्दे से परेशान होइ गए हई। भैया बाबू, ई सार सुखवा आए बाय घरे, अगिए लगावे आए होई। ई दुई सारे, एक कलुआ और एक ई सुखवा, ई दोनों सारे हंसत खेलत जिंदगी में आग लगावे आए जात हैं। जब देखो तब सारी पहुंचा रहत है भौजी के चमचा, और सार हरदम काना फूसी कई के सार चार बात के काम हमार देवावल, हरदम हमें डांटे और मार खवावे के कोशिश में इनके दोनों सारे रहन है। बड़की अम्मा, अम्मा, 10 ठो रुपया दे दियो, हमरे भूख लाग बा। अब रुक जा, कोयर वेर काट ली थी, तब तोका देब 10 रुपया। 10 रुपया, हरदम 10 रुपया तोका चाही। चल खाना बनाए है, अब खाना वाना खाई ली है। 10 रुपया आज नाई पाए, जाने कि नाई जाने। एक बात तू हमें झिनकू बप्पा साफ साफ बताई दियो, तू पुरबहा के बजारे काहे लइके गए रहो, काहे लइ गए रहो? सही सही बताई दो ना, हमसे बुरा केउ होई नाई, हमसे बुरा केउ होई नाई। काहे लइके गए रहो? हाँ, जब हम कौनो सामान कही थे खरीदे के, तो तोहरे आग लाग रहत बाय, तोहरे एको रुपया नाई रहत है। और वह माई जब कही देती ही कि ई सामान लावे क है, लाली, लिपस्टिक, बिंदी, चूड़ी, अरे कुल चीज आवत है वन्हे कत्तियो। हमरे दाईं, हमरे दाईं तो तोहरे आग लाग रहत है। सारा कमाई में तोहरे जरती फूट जात बा। आज तू हमें साफ साफ बताई दियो। का रे सारे सुखवा, तोरे सारे कौनो पेटे में बात पचत नाई का रे, हैं? ते सारे हरदम जहाँ जात है तहाँ बुझावे के तो सारे तो पेट्रोल डारत है, हैं? अरे उ हम गए रहन बजरिया ना, तू कहे रहे कि जाए के सब्जी उब्जी ले आओ, तो वही रहिया में आवत रही तो कहीं हमहू बैठाए चलो, तो हम यही नाते बैठा के लेके चलन, हम नाई कुछ न कति खरीदे उरीदे गए रहन। हाय रे बाप, हमार किस्मत फूट गए। तू लाओ हमार खून कई दियो। हाँ, एक ठो हमरे ऊपर पुण्य कई दियो, लेकिन हमार तू आज खून कई दियो। बड़की अम्मा, तब तनी गाय के बताओ। अरे बिना सवतिया के रह न सकेला, हमरा के झूठे तू झांसा में रखेला। एक बार दिल के सुकून कईदा, ए राजा जी एगो पून कईदा, अपने ही हाथे हमर खून कईदा। ए राजा जी एगो पून कईदा, अपने ही हाथे हमर खून कईदा। तोहरा बारे में सब जानी हो, बड़ा निमन कैसे मानी हो। तोहरा बारे में सब जानी हो, बड़ा निमन कैसे मानी हो। काट के करेजवा तू सून कईदा, ए राजा जी एगो पून कईदा, अपने ही हाथे हमर खून कईदा। ए राजा जी एगो पून कईदा, अपने ही हाथे हमर खून कईदा। बहुत बढ़िया बड़की अम्मा, बहुत बढ़िया। अरे भली भय, तुहें झिनकू क अम्मा हम कैसे समझाई? हम नाई गए रहन भाई। बताओ रे सुखवा, बताओ सारे बताओ। भौजी लागत है केउ दूसर रहा, हम गलतफहमी में होई गएन, कहि दिहन कि ये नहीं रहिन। नहीं, नहीं, सही बात रहा होई। ये बहुत छिपावत बाटें। दादा रे दादा, हमार बियाह इतने बड़े घराना में हुअत रहा, लेकिन हम इनसे बियाह कइके हमार तो नास होई गए, जिंदगी हमार बर्बाद होई गए। नाई कहूँ गए होई, रानी बन के रही होई, न एक काम करे के परत, ना कुछ करे के परत। इनके संगरी आई के और हमार जिंदगी नास होई गए।